बतावा ले, एक्कै हफ्ता बियाह रहि गवा, ना अबहीं दाना छुआ बा, ना कुछ भवा बा, कैसे एन्हन काव करिहैं? बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन, एका त अउर एक्को काम नाहीं हमरे समझे में आवत है। का जानी का घुसुर मुसुर किहे रहत है घरइन में, एक्को एके पता ही नाहीं चलत हमका। मोटकी! हाँ अम्मा, का बा? देखियो बहिनी, सोझे बोलावत रहेन त नाहीं सुनी, अबहीं जब उल्टा बोलेन त भर से आई। अरे बतिया का हुआ अम्मा, कुछ बताउबू? मने जेतना हम बताउब ओतना ही करबू, अपने दिमाग से कुछ काम कइ लिया करा। का करी अम्मा, जौन हमरे अवगत तवन करी थी। अब पुरखा पुरनिया तू ही हुआ, जौन बतउबू उहे त करबै। कहा थई एक्कै हफ्ता बियहवो रहि गवा, अबहीं दाना वाना छुआ ही नाई गवा, कब चाउर गोहूँ कुल बने? ना अबहीं सरसों पछुअरी बा, ना चाउर बना बा, ना गोहूँ बना बा। अरे त अम्मा करतिन त हई घर के साफ सफाई और कुल गरम बाई सर सामान कुल जुहाउब, सब इहे कुल त करत हई, काम बैठी थोरो हई। अच्छा, सब काम करियो बाद में, पहिले जाइके टोला मोहल्ला के सब मेहरारून के बलाई लावा, अउ आइके दाना छुई लिए, गोहूँ वहूँ चाउर वाउर सब साफ होइ जाए, तब वही लागे दूसर काम होए। त ठीक बा अम्मा, जाई बलाई लाई सबका। हाँ, हम चलत हई, छोटकी से कह दिया सूप ऊप हेरे, अउ गोहूँ चाउर निकलवा लिया भैया से, अउ जाके तू बला के लेके आवा सबका। एक्को मेहरारू छोड़ियो ना, सबका नेउत के आयो। केका केका कहबू? अब अम्मा जेका जेका कहा वही वही के बलाई लाई हम। सबका बलाई लाई, केहू के छोड़ियो ना, चाहे केहू के झगड़ा भा हुए, चाहे जवन भा हुए। शादी बियाह, गौन बियाह अलग बात बा, झगड़ा टंटा अलग बात बा। ठीक बा? ठीक बा अम्मा। अच्छा हे अम्मा, रामपुरा आयु के बलाई लाऊ? काहे, काहे ना बलाबू उनका? अरे ओका तो जरूरी कइके बला के लइके आयु। काहे से उ 10 दिन के अगरिये बला के लइके जात है। अच्छा ठीक बा अम्मा, जात है फिर बलाई लाऊ। अब हाली हाली सबका बला के लइके लौटियो, नहीं बैठ के वहीं बतलाई लागा। ठीक है अम्मा, एक काम करा ना, तू ही चली जा, जब हमरे ऊपर विश्वास नाहीं ना त। ये वैसे हमरे गोड़े में बयारी पकड़ा त नाहीं चली पाई, आ जाई हम बलावे। हमें बलावे के होत त तोहार आशा ना रखित मोटका, अपने हम सबका बलाए लाए होइत। कल्ले में जा, हमार कहे के मतलब तेरह से सबका जनाई के चली आयो, नहीं 10 घंटा वहीं बलौतीन रहा। अब अम्मा इतना बड़ा गाँव बाटे, टोला मोहल्ला में के कहाँ बा, के कहाँ नाहीं ना, गोहराउ बलाउ जब सब निकरिहे तबे ना आउब जनाई के। त जा, अब कह दिउ सूप ऊप आपन लइ ले अइहैं, ना वैसे छूछे चली आवे। दुइये सूप त बाय अपने। ठीक बा अम्मा, हमहू त जेकरे खिया जाई थी, सूपवा लइके जाई थी, त अइहैं काहे ना सब जनी लइके। हाँ त जा, जा बला के लइके आवा। बूढ़ा तौर मारे हन हमरे जीव के पंचर किहे हैं। ए नहीं त बियाह किया के औ खटाई के। चला बहिनी, देवरान हमार आवती बाटे, दू रोटी बनाई के हमका दे, त खटे के। हमहिन न खटबै। जबले बियाहवा नाहीं हुआ बा बहिनी, तबले खटि ली, आइ जइहें त सुखा मिलबै करे। जब आए देवरनिया हमहू राज करबै, घरवा आए देवरनिया हमहू राज करबै। राज करबै हो बहिनी, राज करबै, खाना बनाए हमै खियाए हमहू आराम करबै। घरवा आए देवरनिया हमहू राज करबै। आई जा पहिले बलाई लावा, अब्बे आउ त बैठ के गायु, जेतना गावे के मन कहे मोटकाऊ। दिया खात हऊ बहिनी, जाती नहीं तब बूढ़ा मारे हैं आफत के हैं। बनवारी, ए भैया बनवारी, भैया बसवारी, अरे भैया निकरत्या, यहाँ तो और मेहरारू भवा रहते, घुसरा रहते हरदम घरहिन में। ए नहीं तो, चला भूसा में से गोहूँ चाउर कुल निकारा, चला फटाफट, आवत जा। सासू के नखरा ससुरा में झेलही के परी, त केतना करबू पढ़ाई, रोटिया बेलही के परी। सासू के नखरा ससुरा में झेलही के परी, त केतना करबू पढ़ाई, रोटिया बेलही के परी। त केतना करबू पढ़ाई, रोटिया बेलही के परी। अरे ललका बहिनी, बल्टा वल्टा लइके कहाँ जाती है? अरे जीजी, कपड़ा धोए रहन, उहे जात रहन फैलावे। कहा जीजी, आज के हमरे खिया दर्शन दइ दिहु? अरे ललका बहिनी, देवरे के बियाह परा बा हमरे, तू नाहीं जानतिउ का? हाँ, हाँ जीजी, जानत हई, सुने रहन। कई तारीखिया के बा जीजी? उहे बहिनी, 12 तारीख का बा, 12-13। अच्छा, अच्छा। अच्छा, ए बहिनी चमेली के माई, आज हमरे दाना छुई जाए। अब्बे चली आइ सूप ऊप लइके। सूप लइके? अरे जीजी, हमार तो सुपवई टूटि गवा बा। सुपवई टूटि गवा? का बहिनी, तोरे गोहूँ चाउर नाहीं बनावा पछुआरा जात का? सुपवा टूट डराए है। पछुआरी थी जीजी, वही से धागा वागा लाए बांधे है, वही से पछुआरी थी। सोचा था ये ककैया वकैया मिल जाते त ककैया और पिसना कुल अक्कम सान के वही चपकाए देत, पोढ़ होइ जाते, लेकिन ककैये ना मिलत बा। अब कहाँ केकरे ककई फकई रहत बहिनी, अब केहू बनवउबई नाई करत। पहिले देखत रही कूड़ा कूड़ा भर भर धरा रहत रहा। नाई जीजी, हमरे बूढ़ा कहती रही कि गन्नवा बाटे, अब की ककई बनवाए ली, बनवाए ली है जीजी, तो सही कइ लेब आपन सुपवा हम। अच्छा ठीक बा बहिनी, उहे टुटहकई लइके तू चली आऊ, लेकिन आऊ जरूर। चला फिर ठीक बा जीजी, आउब अब्बे। अब्बे नाई बहिनी, कपड़ा फैलाई के अब यही लागे सूप लइके आवा। ठीक बा जीजी, आवत है फिर। आखिर हम ना तोहरे में जाब तो हमरे में कैसे आउबू? और का, जब आउबू तब आउब बहिनी। अच्छा बहिनी, चलत है, जाई और सबका जनाई दी। हाँ, हाँ जीजी, जा जनावा, जा जनावा, हम आवत है। एक रोज हुए तो कहा एक रोज का हुए, रोज रोज का बाना पाई गए हैं। हो देखा बहिनी, तिनची छुटकाव दे दिए, नहीं तो हमरे कपारे में बैठी गई। ई सब गलती बूढ़ा का हुए, सारी करतूत बुढ़िया का हुए। हाँ, अगर बूढ़ा ना चाहतिन ना, तो ए नाच के करतिन, फिरिंगियन खान गन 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 नाचतिन। लेकिन जब बूढ़ा ही मुँह बंद किए हैं, तब का करे, करबे करे। अबे हम होइती ना, तो हमका 72 बात सुनौती बूढ़ा। अब्बे हम कहूँ 5 मिनट की ताई बैठ जाई, तो तुरंत बूढ़ा के देखाई पड़े, तुरंत उनके आँख फूट जाए। और दिन भर बैठी रहे, चाहे सोए वाला रे, रील बनाए, ओका ना देखाते। ऊपर से हमहिन का बोलबो करी है, जे करे बहिनी उहे बोलौ जाए। एक दिन हमरे कल्लू बापा हैं, उनसे कहन कि हमहू के लियाई चला बम्बई, लेकिन माने नाय, चला गए छोड़ के। हमरे माई के सेवा करा, उनका माई केतने कलाकार है नाय जानता है, अपने माई गुण नाय देखते। कुछ कहा तो जैसे कौनो असर ही नाय पड़ते। सब फसाद के जड़ इन्हीं बूढ़े हैं, इन्हीं बूढ़े के ऊपर हमरे खुन्नस चढ़ा बा। तोहरे माई के, तोहरे माई के बोल ना सुहाए पिया, होई जाए लड़ाई पिया ना। तोहरे माई के बोल ना सुहाए पिया, होई जाए लड़ाई पिया ना। दखिनहा, ए दखिनहा बहिनी, हायू हो? अब के आई गवा? एक तो वैसे हमार जीव जरत रहत है, अब रोज केहू न केहू जनी आके पहुँची रही है। ए नहीं तो आज हम पकौड़ी उकौड़ी छानब ना, हाँ, चाहे जे आए होए। कलुआ के माई, ए कलुआ के माई, अरे बहिनी हम झिनकू के माई। ये मोटका तो और बहिनी जीव के आफत किहे रहत हैं, ए नहीं तो कूद कूद पहुँची रही हैं। एनहु बहिनी कमियाए हैं, एनहु हमरे बूढ़े के दुई चूड़ी और कस के चली जात हैं। ए, देखा यही अंगनवा में बैठी बाटे, बोलतिउ नाई ना। का बहिनी, कब से बलावत रहन, सुनिउ नाई का? अरे जीजी, तड़का मारे रहन करई हम, छन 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 करत रहा, वही से सुनान नाई। बैठा जीजी, खड़ी काहे है? का हो दखिनहा बहिनी, कैसे तू खाना वाना बनावे बैठी है? कहाँ गई तोहरे छोटका? अरे जीजी, जब छोटका वतना लायकदार होतिन त काहे हमें जराइन का परत? काहे बहिनी, का भवा? खाना वाना नाई बनौती का है? खाना नाई, आगे बनावत ही जीजी, बनाए खवाए दइहें, तरी जइहें कुल घरे। अब बहिनी, देवरे के बियाह नाई भा रहा तब तू ही खटत रह्यू। अब देवरे के बियाह होइगा, देवरान आवे लाग। अब बहिनी, यह नाई कि काल है आइन ही, 2-4, 6 महीना होई गवा। अब तो उनका खाना वाना बनावे का चाही। बनावे तो चाहबे करी जीजी, लेकिन जब बनावे तब ना। लेकिन हमरे बूढ़ा टूढ़ा है, जब कुछ कहबे न करिहें करे का, तो काव करिहें? आराम से मजे से खाए के पौती नहीं, बना बनावा, तो कवन टेंशन बा उनका? सही कहत है बहिनी, सारी गलती तोहरे बूढ़ा क हुए। कम से कम 1 महीना नाई किही, 1.5 महीना नाई किही, अब 5-5, 6-6 महीना हुए वाला बा। अब तो उनका चूल्हा चौका संभारिन लिए के चाही। कुछ नाई करतीन जीजी, एक ठो खाई थरिया नाई धोतीन, घुसरी रही है वही कोठरी में हरदम। बनाई दियम तब परस के ले जइहें, खाई लेइहें, थरिया घुसकाई देइहें। भागा बहिनी, हो कौनो कायदा हुए? तो तोहरे बूढ़ा बोलतीन काहे नाई बहिनी? का बोलिहैं जीजी? उनका निकोई पतोहिया हुए, निकोई पतोहिया बोले केहू? अब बेकार हमही है ना, हमही चिल्लइहैं, चहटिहैं 24 घंटा। तहू ना करा करो। इतना दिन कम नाई किहू बहिनी, अब देवरानी आई गबा तब तू बनावा, ना करा कर, ना बनावा करो। का करी जीजी, हमरे चार ठो लड़का बच्चा है, खर्चा बा हमरे। अब ना बनाई दिया बा त कैसे हमार लड़के पइहैं, कैसे पढ़ाई लिखाई जइहैं? हाँ, इहे तो दिक्कतिये बा बहिनी, तोहरे बाल बच्चा हैं, तोहर चलबे न करे बिना बनाए। यही के मारा तो जीजी, यही के मारा अउते भर में पटीदारी शुरू कर दे हैं। बता, का हमरे लड़का है जीजी, का हमार लड़का खाली खात है और केउ नाई खात बाटे? सही बात बा बहिनी, मिलजुल के कई लिए चाही। ऐसा नाई नीक लागत कि एक मनई करे, एक मनई आराम फरमावे। मारा जीजी, सोचे रहन देवरे के बियाह होई जाए, देवरानी आई जाए, चूल्हा चौका से छुट्टी पाई जावे, अपन आए बनाए खवाए। तवन हो देखा जीजी, कहियो चूल्हा के डाँड़े ना आवत। अरे दखिनहा बहिनी, हमरे देवरे के बियाह होत बा, हमहू खूब सपना सजाए के बैठी है। बूढ़ा का, बुढ़ऊ का, आ कुल घरन का बहिनी बहुत बनायन खवायन। अब आइ जाए छोटका अपन चूल्हा चौका संभारे, हम तो बहिनी चूल्हा के डाँड़े न जाब। अरे तो जीजी जब करिहैं तब ना, जब करबे न करिहैं तो काहो करबू? तुहूँ के धक्का मार के करे के परे। काहे से हमरिन खान तोहरे चार ठो लड़िका बच्चा हैं, न बनउबू तोहर कामे न चले, अपनो कौनो खान संतोष कइ लेबू, लड़िकवा कहाँ से संतोष करिहैं? यही से तो हमहू हार जात है जीजी, ना हमहू ना डाँड़े लागे चूल्हा चौका के। जरे जाए बहिनी, ना रहे तबौ जरे, अउ आइ जाए तबौ जरे, तो कवन फायदा? हम तो बहिनी सोचे है देवरानी आइ जाए चूल्हा चौका छोड़िन देबे, ओकरे बाद बहिनी कपड़ा लत्ता नहाए धई देब, उहो छाँट दिया करे, बार बार झाड़ दे बढ़िया डिजाइन में, रंग वंग लगाई दे, हमार मेकअप कई दे। अरे जीजी भूल जा, भूल जा उ जमाना गवा, जब देवरान जेठानी का अपन बड़ी बहिन समझती रहीन। अब तो जीजी अइहैं तोहरे कपारवा चढ़ के बैठी हैं। तोहार कपड़ा छटिहैं जीजी, तोहार कपड़ा? बची रहू जीजी, नहीं तुही से अपन कुल कपड़वा छटवाई ले। अरे मोरी बहिनी, एतना घोर कलजुग आइगा दादा। और का जीजी, आजकल के देवरान कलजुगही आवती हैं, तुहिन का सिखाई देई हैं। का रे दखिनाही, तैं हमका डेरुआवत है का? का हम डेरुआउब जीजी, जौन हमरे ऊपर बीतत बा तवन हम कहत है। जब आपन नाई सही रहत ना तो दुनिया में केहू नाई सही देखात है। देखा जीजी, हम भोगत हई, वही से तुमका बतावत हई, सावधान रहा, नाई बाकी तू जाना तोहार काम जाने। अरे कलुआ के माई, जाए दे बहिनी, अब होत बा बियाह, आवै दिया, करिहैं तौ वाह वाह बहिनी, ना करिहैं तौ वाह वाह। अहे दखिनहा बहिनी, तोहरी खान हम झेलब ना, 4-6 महीना देखब, सही से रहिहैं रहिहैं, करिहैं धरिहैं त करिहैं धरिहैं, ना बहिनी हम होइ जाब फरिके। तब वही बूढ़ा बुढ़ऊ बनइहैं, खवइहैं, जौन मन कहे तवन करिहैं, नाई वाला के सोइहैं। सही है कहत हऊ जीजी, ये अइसन कराइन लायक बाटे। तबे बूढ़ा बुढ़ऊ समझे में आए, और तबे देवरानियो समझे में आए। धत तेरी की, यही हमारा हमार बूढ़ा कहत रही कि बाधियो ना कहूँ। का बताई दखिनहा बहिनी, जवन बतिया बतावे आए रहन, ओका भुलाइन गयन। कवन बात जीजी? अरे दखिनहा बहिनी, एक हफ्ता बियाहवा रहि गबा ना, तब आज हमरे दाना छुई जाए। अब चली आई सूप लइके। आई सब जनी तिनची गावा बजावा जाए, बियाहे के पहिला काम शुरू हुअत बाय। ठीक बा जीजी, काहे ना आउब, आउब अब्बे। अच्छा ई बताओ कलुआ के माई, सुपवा तोरे कई ठू बाटे? अगर बहिनी दुई तीन ठू हुआ त कुल लेहे आयो। काहे से कऊ जनी रही है, के लावे के ना लावे सूप। वैसे बहिनी जेकर घरे जाती सबसे कहत हई, ले अइहैं त ले अइहैं, नहीं बहिनी तोहरे बाद दुई तीन ठू देखे रहन है, लेहे आयो तू अस्टारा। कहाँ जीजी, एक ठू एकादशी एक तूर तार के बहाई दी बूढ़ा, और दुई ठौरे बाटे, एक ठू टूटहा बा, एक ठू नीमन बा। अरे बहिनी टूटहा फुटहा जवन होए कुल लेहे आई, वही में अपन पछरिहैं मजे मजे। त ठीक बा जीजी, लेहे आउब। केतना देर में आउबू बहिनी? अबहीं तू खाना वाना बनावती है। बनी गा बा जीजी, खाना वाना बनाई ले है। अनही बूढ़ा हमरे कहीं दाल हम ना खाबे, हमें बंदी ताई चोखा बनाई दिया, त वह चोखा बनावत है जीजी। कौनो खान बनौबो करा जीजी, त इनके सबके तेरह नखड़ा आवत है। केहू दाल ना खाए, केहू सब्जी ना खाए, केहू ई ना खाए, केहू ऊ ना खाए। का करबू बहिनी, तो घरे घरे कहानी हुए, जौन जैसे जेकर निबह जाए, उहे जान ले भले बाटे। अच्छा चल थई बहिनी, चली औरो सब जनी जनाई दी टोलवा में, आयो। हाँ, हाँ जीजी, ठीक बा, चला आई थी। देखई है, गोहूँ चाउर कुल हम कबना निकरुवाई दिहन, अबहीं केहू अउबै नाई किहिस। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन। हाँ अम्मा, कहा का बाय? अरे कौनी मेर जनाए रहे सबका, केहू आवती नाई हईन। तोहार काम ऐसे रहत है, लब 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 लब। गई का जनी केका कहू, केका नाई कहू, के देखाई नाई परत बा। अरे अम्मा, सबका तो कहन है, सब जनी तो कहिन चला हम आवत है। पता नाई काहे नाई आइन अबहीं ले। अच्छा एक काम करा, जा देखा खुटिया पे टांगा बा सुपवा, दुनो उठाई लावा, लावा अपने दुनो जनी बैठी, तब वही लगे आवत होइहैं त आवे सब। आई गई हो समोखन के माई। हाँ, बनवारी के माई आवे के नाई मना कहत रहा, तब के हम कहन पता ही हो नाई ना, लावा चली जाई, नाई कहबू अउबै नाई किहिन। का करी बहिनी, गठिया वठिया बहुत पिरात है, अब चली नाई पाई तू एतना। हम कहन चलत हई, न पछोरब, कम से कम बैठिन रहब। आ जाती हो बहिनी, हमले बादिन तोहार बियाह भा, हमरे आगे तोहार गवन आवा, तू हमहू ले ज्यादा गई ताली होई गयू। अरे त का करबू हो बनवारी के माई, महतारी बाप का स्वास्थ्य बिटिया बेटवा पतोहू के ऊपर निर्भर रहत है। तोहार बेटवा पतोह लायकदार है, तब तू ऐसे बनी है। हमरे कुल भूजै लायक है, खाई लिया है हमका बहिनी, जवन लागत बा 2-4 साल जवन जियइया है उहौ न जियब। हे बहिनी, अबहीं त केहू आवै नाई ना, हमरे से पहिलवै आइके फाटी परे। ए, सब जनी त वही वरिया है बहिनी, त केका लखती है उ सब जनी। आवा, आवा, आवा। अब का आई अम्मा, अबहीं कौनो प्रोग्राम ही ना चालू बा। कहाँ गई बड़की जिज्जी? अरे ललका भौजी आई गई, वाह बैठा, बैठा दखिनहा भौजी। अरे पुरबहा भौजी, तुमका अलग से कहे के परे, बैठतू ना सब जनी। अरे बहिनी, हमरा सब तो बैठिन जाब, तनी बड़की जिज्जी के बुलावा, आवे चौरा वौरा लइहे कि ना लइहे, लावे सुपवा उपवा दिए। यह देखा, सब जनी हाथ झुलावत चली आई। अब बहिनी कहे रहन अपन अपन सुपवा लेहे आयु, एक्को जनी सुपवा ही ना लाए हयु। का बड़की जिज्जी, एक्कै सूप हमरे रहा का, त बहिने हम पहुँचा दियन तोहरे खिया, त कई सूप लइके आई? कहो अम्मा, सुपवा पहुँचाए नाई त बहिना? हाँ बहिनी, आए बा, सुपवा आए बा, तोहर बिटिया लाई के दई के गए है। जा अम्मा, एक्को दाई बतउबो नाई कि सुपवा आए बा। पूछी हो मोटकऊ, पूछी हो तो बताए होई। अब का करबे करते हो? देखत तो हई कूदत यह यहरिया से वहरिया। कहत हई लावा, कुल जुहा जुगता के धरा, हाली हाली शुरू हुए। अरे अम्मा, का जुहावे बा, चौरा भरिया में धरे बाटे, सुपवा हइये बाटे, सबका लखत रहन, आई जाए सब जनी तो ही लागे बैठे तब शुरू करा जाए। अच्छा बहिनी, अब आई गए हो तो बैठत जा। चटकीला नाई देखानी है बही। अरे मोटका, तोहार सहुरो वैसे बा लबर लबर, सही से कहे न रही बाबू, कही रही चटकीलिया का कि नाई? कि उड़ा तो ऐसे भागी आई हो। तू तो गजब है अम्मा, काहे ना कहब चटकीला का? सबसे पहले हम चटकीला ही खिया गई रहन जानियो। केतना जनी आए हो तब लग शुरू करा, अब वनहु औतिन होई है। एक जनी चक्कर में सब जनी देरी ना करा। हो देखा बहिनी, दुल्हा के बुआ के निया के चार लिए चक्कर में अफनानी है। और का हो बड़की भौजी, बियाहे पहिला पहिला निया के चार हुए, तीन चीज तगड़े में लियबे, तबे न पूरा बियाहवा भर में लूटब। और का गुठला बहिनी, अब की तोरे छोटके भैया के बियाह हुआ, खूब लूट लिया, फिर मौका ना पाउबो। आ काहे बहिनी, भतीजवन के बियाह हम ना लूटी है का? और का बुआ, तम मजे मजा बाटे, खूब लूटे रहे। अच्छा ए दखिनहा बहिनी, बैठा हो, बैठा, बैठा, घर हूँ काम बाटे, हाली हाली पछोर बीन दिया जाए, चला जाए। ए मोटकी, जा ला रे, डौरा उरा लइके आओ, सूप लइके आओ, डौरा लाओ, और वही डिब्बी में सेंदूर धरे है, सेंदूरवा लेहे आयो। हे बहिनी, वह खाली सेंदूरवा टीका के लागे कि अगरबत्ती वत्ती जले, धूपो बत्ती वत्ती? का बनवारी के माई, चार चार बेटवा के बियाह किहिउ, तीन तीन बिटिया के बियाह किहिउ, और नतियो एक ठो बियाह दिहिउ, तब अबहीं तुहैं नाय पता बा? खाली सेंदूरवा टीका जात बहिनी, अगरबत्ती नाय जलती हमार। अच्छा जा, वही गौखा में धरे है सेनुरवा के डिब्बिया, जा उठाई ला, फरचे सेनुरवा धरे है पूजा वाला, जा, जा लइके आ। गुठला बिटिया ने एक चार ले खोज, जा सूप ऊप लइके आवा हाली हाली, जा, जा। बैठा बहिनी, बैठा सब जनी। देखा यह सब आई गई, आ चटकीला बहिन आए आई। अरे जीजी, तू अपन काम शुरू करा, ना उनके चक्कर में बैठी रहबू तो फिर होई बीती। आज तकले जीजी केहू घरे में टाइम पे पहुंची हैं कि तोहरे खिया पहुंच जाई हैं? हाँ ललका जीजी, बात तो सही कहती है। अपने खिया रहा था तो भल सबका पहुंची रही है बलावे धाय धाय, और दूसरे खिया रहे तो दिखाई नहीं पड़ती। अरे तो अब की हमहू देख लिया था ही ना, अब की जैसे हमरे मई है वैसे हमहू उनके खिया जावे कुछ ऊपर है तब घबराई ना। अरे त अम्मा बैठी का है, टिकतू नहीं का? टीकी मोटका, देखा था चारे जनी सूप लेहे हई, कम से कम पाँच जनी पूर हुआ तब तो टीकी। तोहरे बगलिया एक सूप बा बिट्टी, टूटा टूटा दे दिया, उहे टीक दिए अम्मा, ललकी पकड़ाई दिए। अब का लखा दिया है अम्मा, टिकती ना सुपवा, अब तो पूर होइगा। हाँ बनवारी के माई, अब टीका, टीका हो, शुरू करा, अबहीं टाइम लागे पछोर तो बिनतौ ना। लिया बहिनी टीक दिहन। अरे त का हुआ एक ठो अम्मा, पाँच सूप टीका। हे बहिनी, डिब्बी पकड़ाई दिया बनवारी के माई, आ सब जनी आपन आपन सूप टीक लिए। केकरे केकरे वारी लटक लटक तू टिकबू? हाँ बहिनी, जेकरे आगे बाटे टीक लिया, ओकरे बाद एरी वारी चारी वारी पकड़ाई दिया, अपन टीक टाक लिए जाए। लावा हम दिया बहिनी टीकी, हम चौरा बाँटी सबका। चला अम्मा बाँट दिहन सबका। अब गावा सगुन ओगुन कौनो। ये नहीं काकी गावे लगन मगन, ये नहीं जाना थी। अब बाकी हमरे सब गाओ। चुप रह तू बहिनी, वैसे हमार हाल बेहाल भवा बाटे, ऊपर से हम इनका गवावत हो सब जनी। अरे अम्मा, देवता पितर वाला हमरे सबके ना आवत, नाहीं हम गाय लिए थे। अब गरियावे कह दिया तो दिन भर न मुँह बंद रहे, दिन भर गरियाबू झगड़ा करबू। और जवन चीज सीखे को का ना सीखी है। गावा हो समोखन क माई गावा, गावा बहिनी भवानी माई वाला गावा, तब गौबे करिहे कुल। आवा हो भवानी माता बैठो मोरे अंगने, देबई सतरंगिया बिछाए। आवा हो भवानी माता बैठो मोरे अंगने, देबई सतरंगिया बिछाए। तोहरे भरोसे माता मैया जगरो प्यो मोरी। रे बहिनी, यही के मारा कहत रहन बहिनी गाय न पाऊ। जैसे तिनचे बहिनी गाई थी, ना तिनचे बोली थी, हमार खोखिया एकदम जराई जात है। अब ना गाय पाउब बहिनी। ऐसे ऐसे कहे के बा, काली माई, भगवती माई, देहवा बाबा, कोहड़ौना बाबा, ऐसे ऐसे बसरी असरी सबका कह दिया बहिनी। आवा हो बरम बाबा, बैठो मोरे अंगने, देबई सतरंगिया बिछाए। लिया, पहिले कूद के बरम बाबा क बलावे लागिन। अरे बहिनी, पहिले जवन अपने गोइंडे के देवता है, वनका तौला, वनका नेवता, तब वही लागे बरम बाबा के बलाई। आवा हो भगवती माता, बैठो मोरे अंगने, देबई सतरंगिया बिछाए। गुड़ घिया के माता हनन करउबे, मोरी जग पूरन होय। तोहरे भरोसे माता, माई जगरो प्यो प्यो, मोरी जग पूरन होय। देखत हउ भौजी, अबहीं चटकीला भौजी ना आइन। इसे देखे रहा बिट्टी, देखे रहा। अब जब उनके परे ना, तब उनके बताउब। जैसे हमरे हियाँ नाई देखाई पड़ते हैं, वैसे वनहु के हियाँ ना हम जाब, घबरात काहे हैं? अरे जीजी, आइ गयन हो, आइ गयन। एक रिसिया जिन। का है, आवत यहाँ पछिलहरा। आधा हमरे सब पछुअर लिहन, तब पहुँची यहाँ। का करी जीजी, जानती है घर का एकसरुआ मनई है, तब का करबे करी। अच्छा बहिनी, आइ गई, आओ, बैठा, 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 बीना तू, सब पछुअरत हैं, तू बीना। अब कहो ए भौजी, नेगवा चरवा कब दिया जाबो? ने छुआ छुड़ा जाबो कि नाय? कुछ हमरा फायदा करा। अरे हो, देखा बहिनी, हम तो नेछुआ लउबे नाय किहन। जा चटकीला भौजी, दुनिया सुधर जाए लेकिन तू ना सुधरबू। मने एतना देर पे अउबो किहू तो आधा अधूरा काम कइ के। अब एक काम करा, तू बैठा जिन, जा पहिले नेग चार लइके आवा, तब बैठी जा। अरे गुठला बहिनी, हम मजाक करत रहन, गठियाए हैं ये चार हम 10 रुपया, टेंशन ना लिया। 10 रुपया? अरे 10 रुपया में का हुआ चटकीला भौजी, 10 रुपया तो नमकीनियो ना मिलता है ढेर के। तो बहिनी जीजी तो हमरे खिया 10 रुपया डारे रही, तो का तोरे खिया 50 डाल दियब? ये हमार भौजी और हमार घाटा के रहथिन। अरे जेकरे खिया दिया करा, 100-50 से कम ना दिया करा, तौने हमहू के मिले। कहै सुनै के ई होए कि नियक चार बटुअरी, नियक चार बटुअरी, आ 10-10 रुपया दइ देबू सब जनी, 100 रुपया ना पूर होए। अरे बेटी, तू टेंशन ना लिया, आवे दिया तोहरे छोटकी भौजी का ना, कुल का संती तुहे इकट्ठा ही दइ दिया भाई। हाँ, हाँ, उ तो देखबै करब, थोर थोर ना दे पावत ही तो इकट्ठा काहे के दे, फिर लालच होई जाए और न दियबू। नाही बहिनी, ऐसन बात ही नाय ना, तोहार नेगवा चरवा ना मारब, नेगवा चरवा दियब तुहे, घबरा जिन। भगवान भगवती माई से मनावा बहिनी, नीके नीके पार होई जाए, देवरानी हमार आई जाए, तोहार छोटकी भौजी आई जाए। अच्छा हे बहिनी, एका ठो बियाह गीत उत गावा, लगन वगन गावा, अब पछुआ जा हाली हाली। घुमरी घुमरी बाबा तुलसी लगावे, अमावा लगावे अकेल जी। घुमरी घुमरी बाबा तुलसी लगावे, अमावा लगावे अकेल जी। जेकर तुलसी वही घर जइहैं, रही जइहैं अमावा अकेल जी। जेकर तुलसी वही घर जइहैं, रही जइहैं अमावा अकेल जी। बाबा जे बियटी दुलारी बोलावे, लीन्हे है जंघबई इठाए जी। बाबा जे बियटी दुलारी बोलावे, लीन्हे है जंघबई इठाए जी। कवन कवन गुण करौ मोरी बेटी, राखौ जे मनवा हमार जी। कवन कवन गुण करौ मोरी बेटी, राखौ जे मनवा हमार जी। अजा रे जा, एक बार भुलाइन गएन। ए जीजी, बन्ना बन्ना गाई जात है कि नाय? काहे नाय बहिनी, गौतू नाय, बन्नी बन्ना गावा, चाहे जवन गावा, झार झार गौतू नाय। अरे हे, सबका छोड़ा, काहे नाय गुठला दी बिट्टी से गवाउती हो? नेगवा चरवा जइहें त गाए के। अरे ललका भौजी, बहुत दइउ दिहु सब जनी, 10-10 रुपया थमाई दिहु, मार एकदम जैसे लागत बा हमार झोरा भर देहे है। अरे बहिनी, काहे ना, अब से बियाह वाले लुटबई करबू, झोरा का बोरा भरी जाए। हाँ, हाँ, देखी थी झोरा केतना बोरा भरत है। अच्छा बहिनी, तोरे छोटके भैया के बियाह हुआ त बा, गावा का ठू। मची है धूम गलियों में, न जाने किसकी शादी है। मची है धूम गलियों में, न जाने किसकी शादी है। बन्ने के बाबा से पूछो, बन्ने के दादी से पूछो। बन्ने के दादी ने फरमाया, मेरे नाती की शादी है। मची है धूम गलियों में, न जाने किसकी शादी है। बन्ने के पापा से पूछो, बन्ने के मम्मी से पूछो। बन्ने के मम्मी ने फरमाया, मेरे बेटे की शादी है। लिया भौजी लोग गाय दिहन, अब खुश सब होत गयू। को ललका भौजी, हमका बहुत कहत रही, तू तो दुल्हवा के भौजी हुआ, आ तोहार देवरान आवे वाली बा, तू काहे ना गौती? हाँ, और का बहिनी, तोहरे बियाह में खूब झार झार के गाए रहन है। अब तोहार नंबर बा, गावा, तोहरा देवरानी आवती बा। ओ फैशनदार बन्ना निकला जब कार से, सखियां सब देखन आई बन्ने को प्यार से। ओ फैशनदार बन्ना उतरा जब कार से, सखियां सब देखन आई बन्ने को प्यार से। इधर से आई सासू रानी, उधर से आई मम्मी, सासू जल जाए, हाँ, सासू जल जाए मेरी मम्मी को देख के। इधर से आई सासू अम्मा, उधर से आई मम्मी, सासू जल जाए, हाँ, सासू जल जाए मेरी मम्मी को देख के। ओ फैशनदार बन्ना उतरा जब कार से, सखियां सब देखन आई दुल्हा को प्यार से। अरे चटकीला बहिनी, तू ना गउबू का हो? कि बहिनी तोहार देवरान ना हुए? अरे जीजी, हुए काहे ना, गाउब काहे ना? गहिरा नदिया हो, गहिरा नदिया, फुलवा हलकत आवे। गहिरा नदिया।